चंपा कली, ओ चंपा कली, न जाने बदरनवे कहाँ गई हो। जहिया देखे हैं दखिनहिया का गेड़ासा पहटती, तहिया से घरा बड़ा कम देखाती हैं। आय, मनिया कहाँ गई, घर मा का माहौल है, वनहरन कइ ना मालूम है ददाई, चुप्पियवे कहाँ भागी गई हैं। बसंती बिटिया, ओ बसंती बिटिया, अरे त प्यार से बोलाइत है, प्यार से। आई जाओ, नहीं कि अब्बा बहुत बुरा होई तोहरे संगरी, बहुत ज्यादा। राम दे हम कहित है, हमारी बिटिया टिटिया, ई बेटवा टेटवा ना, हम्मे सकून चैन से ना रहई दिए, सुख चैन हमार खाई गए हैं, खाई निगली गए हैं। दुनिया में इतनी महतारी है, सब चैन से रहत है, लेकिन हमारी चैन उड़ाए लई गए हैं, चोराए लई गए हैं। हे सासू अम्मा, ऐसा ना बोलावो, नहीं तोहार गटई खराब हो जाई। सासू अम्मा, बोली ना पइबू। हे हमारी माँ जी, ये हरियन तो देखा तुहे खातिर हम काव लाए हैं, या? काव लाए हो? हमार सासू अम्मा छोला भटूरा लइके आए हैं तुहे खरती। हम सुने हैं तुहे बड़ा नीकी लागती है, यही के नाते। या बहिनी, दिमाग उमाग नाम कई चीज बाटे। हम कबो अपने पतोहियन से ना कहन हम्मे छोला भटूरा नीक लागती है, त तुहे कैसे मालूम हम्मे नीक लागती है हो? बस ऐसे केहू से पूछे ना मालूम चली गा। हेलो, हेलो, हे हमारी बात सुना, मन गढ़ंत कहानी ना बनावा जानियो। तोहरे घतन 36 आई, 36 गई, हम्मे उल्लू ना बनाए पाए क्या हो? आ तू हम्मे उल्लू बनावे आई हो? उल्लू? सासू अम्मा, तुहे गलत ही लागत है, हम तुहे उल्लू बनाई दादा, उल्लू भला बनाइबे तुहे? नाही सासू अम्मा, हम तुहे उल्लू नाही बनाइबे, का बाऊ कीमती पे। मनिया हाँ, उल्लू ना बनावती है तो तू का करती है? आय? हम्मे छोला भटूरा बिल्कुल ही ना पसंद है, आ तू कहती है हम्मे छोला भटूरा पसंद है। लेकिन सासू अम्मा, एतना फेमस डिश है, तुहे पसंद काहे नहीं है दादा? अब हम्मे तुहे बतावे के परी कि हम्मे छोला भटूरा काहे ना पसंद आए। नहीं सासू अम्मा, गलती होई गई। हे सासू अम्मा, त ई बताई दे तुहे पसंद का है? बहिनी, हम तुम्हें बताए त दीती है, लेकिन जौन हमें पसंद है, कौनो कीमत पर ना बनाए पाइबू। खाली हमार पतोह बनाए, हमें खवाए पावती है उ कुल चीज। और हाँ, बिटिया ना हमार बनाए पावती हैं। बोल बुड्ढी बोल, तेरे को क्या पसंद है? अगर तुझे मैं खुश कर दी ना, तो बीरेंद्र मुझे अपनी पत्नी स्वीकार कर लेगा। देखा बहिनी, हमें सबसे बेस्ट लागत है गजरी के हलवा, और दूसरा नंबर पे सोहिना। ई दुई चीज जब बनाए लई जब हमरे पतोहिया घतनी ना, त वाह वाही मिली तोहरे लोगन के, लेकिन नाही, नाही बना पाइबू। ए सासू अम्मा, कौनो जरूरी नाही है कि तोहर पतोहिया बनाई लेती है, हमरो त पतोह होई, हमरे बनाई दिहन सासू अम्मा, त का दियबू? तोहरे लोग किया हुआ हो हमसे आई हो सौदाबाजी करे, चली जाया सकल सूरत देखे ही शीशा मा, भारी में जाओ जानियो, हम अपने बिटिया खोजे कहा है। चंपा कली, ओ चंपा कली, बसंती, कहाँ है यू नानी लोगे? हाँ अम्मा, ये है या नहीं आओ? आई थी है हमार धिया, आई थी है। तोहरे दोनों जनी के आज हम लतवन मुकाने ना काढ़े ने, त हमहू तोहारी माई नाई। ये बहिनी, गजरी का हलवा बनाई त हमरे बाएं हाथे खेल हुए। देखे हैं ने लाले लाल खइबो किहे हैं ने, लेकिन बनाए नाई हैं, लेकिन बनाई लेबै बनाए। अच्छा तो छोटी, तू गाजर का हलवा बनाएगी, लेकिन मैं सोहिना बनाऊंगी और इतना अच्छा बनाऊंगी ना कि तेरे से आगे निकल जाऊंगी। हाँ? चला बहिनी, बूढ़ा से तो फटकारी खाई गयन, लेकिन हाँ, आज बूढ़ा का हम दिल जीत के रहब, चाहे जैसा। खाओ पापा, खाओ, काहे नहीं खाते हो? बाबूजी, बाबूजी वट्टा मारे रहती रहिउ, आज पापा बोलती हो कौने खुशी मा बहिनी? हे हमारे पापा, का बताई, जानती हो, जान पे आवत है, तब कहाँ नहीं बाटे, गदहो के बाप बोले के परत है। मतलब कि तन्हरे हम्मे गदहा बोलत है, गदहा? आई रे बसंतवा। आ जाओ हमारे पापा, हम गदहा का बाप बोले वाली बात किया है, यानी ना कि तुहैं, तू तो पहले से हमारे बाप हुआ ना पापा। चुड़ैलियो लोग, तोहरे लोग ना बहुत खतरनाक ही हौ। आय, आ ई जौन मसलवा सला लइया बाटे ने, यका नाई रखे खा डिब्बी डिब्बा मा, तोहरे लोग फैलाए के बैठी हौ। मने मसाला हो, पूरी हो, कहाँ तरकारी हो, मने कुल जगह रख दिहे हयू, आ हमें खाना परोस के दिहे हयू, आ मेन बात यह पानी ना दिहे हयू। चंपा कलिया, ओ चंपा कलिया, ई काहे पूरी उड़ी छानते है? हाँ पापा, नीक नाई है का? ये पापा नीक ना होई ना, त बताई दिया, बताए। हम फिर से छानी देबै नीक नीक। पापा हो, तू खाओ, तू खाओ, बा मैया खरती परोस दीत बाटे, मैया खाई है। अब भौजाई, अब भाई? जानत है भौजाइन के जकिन राय देबै ना त जिंदगी से हाथ धोवे के पड़ी। आ जानत है हम जिंदगी से हाथ ही ना धोवे चाही। हाँ त जिंदगी से मुंह धोई ले। का पापा, अन्हेरी जोते हयो, माई वाली बात करत हौ तुहू। मने ई कौन बात भा, जिंदगी से मुँह धोइली? त अपने त कहे है, जिंदगी से हाथ ही ना धोवे चाही थी, त उहे हमहू कहे ना, मुँह धोइले मुँह। हमारे पापा बहुत फनी हैं, बहुत ज्यादा फनी हैं। ए पापा, इहे के नाते हम कही थी गर्व बाटे कि हम तोहरे औलाद हुई, हमें गर्व बाटे। का होइगा पापा, का होइगा? ये हमारे बहिनी, तोहरे लोगन का गर्व हुई हमारे बिटिया हुए से, लेकिन हमें निराशा बाटे कि तोहरे लोग हमारे बिटिया हुआ बिटिया। ये बिटिया लोगे, कौना बात ही ना, जब भगवान दई दिहिन है तोहरे लोगन का त झेल लेबै औरी का, बिटिया बनाई के अपन। हे, मने तू का अबहिन तक हमन का बिटिया ना समझत रहे हो का? ऐसन बात ही नाई है। अगर तोहरे लोगन के हम देखे घातेन, नाई मनतेन जनतेन ना, त इतनी बड़ी भय ना होती, अब लिखते हैं जाती बचपने माटी है। हम सुने हैं ना भगवान जकरे घरे बिटिया देत हैं, उ बाप बड़ा भाग्यशाली होती है, लेकिन हमहू भाग्यशाली है, यानी का बताई, हमार भाग्यवे न साथ दियती है। हे पापा, लेकिन आज से तोहार भाग्य साथ दी, काहे कि पापा आज से अन्हेरी बंद, एकदम बंद। हाँ बसंता सही कहियो, एकदम कहे त एकदम बंद। खाई लिया पापा, अब खाई लिया, आ टेस्ट कई के बतावा नीक बनत है कि नहीं। ना नीक बनत हुए त फिर से बनाई, नहीं त अम्मा त करियजा खाई ली है हमनी का। अच्छा बिटिया, तोहार करियजा का इमरती हुए, आए कि खुआवा हुए अम्मा खाई ली है। हे हमारी दीदी, ऐसन लागत है कि जैसे अम्मा बोली है अम्मा ना। हाँ, खाली बोलबे नाई किहे हैं, तनिक पिछवा ताके के त देखे, अम्मा साक्षी साक्षी आ खड़ी हैं। अम्मा हो, आई गई, नीक किहू, नहीं तुही के बोलावे जाती रहेने। हाँ, हे अम्मा, आई गई हो ना त खनवा परोस दीत बाटे, खाई लियो, भौजैया के बोलाई लो, भौजैया खाए। अच्छा, कवन इमरती छाने हो? हाँ? ये हमारी अम्मा इमरती नाई, पूड़ी छाने हन, पूड़ी। अउरी तरकारी बनाए हन मशरूम के। आ जानती हो, तोहरे लोगन से आज से हम प्यार से रहम, मिली जुली के रह। हाँ अम्मा, आज से सुधरे के फैसला ले लिए हैं, यानी अब अपने फैसला से हमरे पीछे ना हटबी। अम्मा बस तोरे आशीर्वाद चाही, आशीर्वाद दे, आ ज्यादा ज्यादा दिहे, ताकि हमरे अपने मकसद में कामयाब हुई। कहाँ जाती है हमार बूढ़ा? तू तो चुप ही रहो, बोले ना कुछ। जैसे तू है वैसे घर भर तोहरे औलाद ही हैं। हम का कह दिहन दादा, हमें चुप कराई दिहु तू। करवा चौथ है, हम भूखी रहेन, कहाँ रहे, कहाँ रहे? बड़ा बिजनेस करे तोहरे आवती है। अरे करवा चौथ एक दिन तो घरा रही जाती हो तू। हमारी लंबी उमर, उमर मांगी मांगे बूढ़ा, तू आपन उमर लंबी कैली है हयो। ये बूढ़ा, अब का करी, पैसा तो जरूरी है कमाई के, गए रहेन कौनो काम में। हाँ तो आपन पैसा आज से सियावा, हमसे बात ही ना किहो, जानो? अब नहीं बोलबा कुछ, नहीं बोलबा तोहरे मुँह में दही जामी गए। तो अपने तो कहे है अम्मा चुप रहो, बोले ना, इहना तो बाबूजी चुप है। नीक किहू हमार भौजाई आई गई, तोहरा इंतजार रहा। ए हमार भौजाई, पूड़ी छानी थी है पूड़ी। भौजी हो, तुम्हें अगर नीक लागत होई ना, तो लई ले एक थरिया खाई लियो, केहू रोके छोके वाला ना बाट। हाँ भौजी, परोस दी, परोस दी हमार भौजाई, अगर खाए के होई तो परोस दी हमार भौजाई। सुअर सुनेन तो हरियन हम आए हैं, यानी तोहरे लोग तो उजागिर करती है, लेकिन सासू अम्मा तू काहे भड़की हो? तोका तो मालूम है, अरे हमार मोटकी पतोह हमरे घर में चार मरद हैं, मने चार ही नहीं है, पाँच ही है, लेकिन चारन का भी बियाह भा बाटे ना, एक ठुक नाई भा बाटे हमरे छोटका बेटउआ का, तो चार ही मरद है घरा मा। मेहरारू लोग भूखी रही, लेकिन चार मर्दवे चार राही रहीनी। नाई कहिन कि मने आज के दिना मेहरारून के संघरिया रही। त का कह सकती है सासू अम्मा, तोहर बड़का बेटउआ त उहे किहिन है। अरे उ चोरवा, उ चोरवा त और खतरनाक बाटे, मुँह बौना। मोटकी पतोहिया हम तोका देख के शांत होई गए रहेन। कहबे इहे कि हो देखो मेहरारू होई गए, लड़के पड़के होई गए, तबो बूढ़ा हमरे मर्द के मारती हैं। यही के नाते हम कुछ बोले न नाई, नहीं तो ना हम सार दियतेन, अच्छे से सार दियतेन। हाँ, कलिया जितना गुस्सा में हमरे दिलाए रही ना, उतना आज से पहले के गुस्सा दिलाए नहीं रहा। ओकर एक ठो छोटी सी गलती हमरे दखिनाही का घर उजाड़ दियत है घर। का होई गा बाटे तोहरे दखिनाही का? अब का कह दिस हमार बनवरिया बेटउआ? हैं? तोहरे सास पतोह अंदर में अंदर का दादा मुचकी मार रही हो, हमहू त जाने के चाही कुछ। बाबूजी के ना बतायो सासू अम्मा बीरेंद्र के गलती, नहीं जानत नहीं है, बाबूजी बीमार हो जाइए, हमरे नहीं चाहती है, नहीं चाहती है कि हमारे बाबूजी बीमार हुए। हाँ हाँ हमारे माई, तुम्हें तो बस बाबूजी का चिंता है, ससुइया चाहे बीमार नहीं अयोध्या पहुँच जाए, तब ससुइया के बारे में ना सोचबू। नहीं, ऐसन बात ही नहीं है, हमें चिंता तोहरा बाटे, बाबूजी का बाटे, लेकिन हम नहीं चाहती है कि बाबूजी बीमार हुए। यहाँ तक कि ललकी दखिनहियो नहीं चाहिए कि बाबूजी का कुछ हुए। अच्छा अच्छा ठीक बाटे, तोरे नाते हम बुढ़वा कुछ नहीं बतइबे, लेकिन कब तक छिपइबा तोहरे लोग? सच्चाई होती है, आ सच्चाई के हाथ गोड़ होती, हाथ गोड़। कबो न कबो सच सबके सामने आई जाई, चलत, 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 चलत। आज तक मनई सच्चाई के न छिपाए पाए है, न जिंदगी में छिपाए पाई। काहे कि सच्चाई एक ठो ऐसा कड़वा सच है ना कि आज नहीं त बिहान ई सबके सामने आना ही आना। ये अम्मा, कैसन सच्चाई के बात करती हउ? हमहू के बताई दो अम्मा, हम का नहीं जानी थी। काम कर, काम करे, पूड़ी छानती है ना त पूड़ी छानी, नहीं तो तोर थोबड़ा रख के हम फ्राई कर देबै। अच्छा ठीक है दादा, तोहरे सास पतोह सही में अंदर अंदर कनक काटे आयु, सोना काटती है, सोना या चानी। ढेर करबू न बिटिया अपन मनमानी, त याद दिलाई देब तुहे तोहार नानी। सुनाए सुनाए शैताने का कहानी बनाई देबा तुहे हम चुड़ैल का रानी। ए हमारी मेहरारू, माफ कइ दो, गलती होइ गए रहा, दोबारा ऐसन जो गलती होई ना त चप्पल से मारे हमारी चप्पल से। हियाँ हमहू गलती रहन, हमारी तारीखे ना पता रहा कहिया करवा चौथ हुए, आ तू फोनवा ना लगाई कि ना त हमार मालूम ही ना चला। अच्छा, जवन चार मनई 10 मनई बैठा थे होटलवा पे झिंगुन के, त वह ना बतावती रहा क्यों कि करवा चौथ हुआ का, सब जने रड़ुआ हईन, कुआरा हईन, अभिन बियाह ना भय है। नाही हमारी मेहरारू, लेकिन उन्हरे सरवे अपने मेहररुआ को मानती जानती नाही है। उन्हरे तो चाहती हैं मेहररुए हमार करवा चौथ भूखी रहे और हमरे घरे न जावे। कुछ नहीं हम जानिती है, कुछ नहीं, लेकिन आगे से ऐसन गलती नहीं हुए के चाहिए। तू से तोरे बेटवन से समझाई लियो अपने बेटवा। हे बाबूजी, अम्मा के नाराज ना करब, हमें हाँ भर दियो, हमें हाँ। अरे दादा हो दादा, तोहार बूढ़ा न हमार मोटका पतोहा कमाल के बाटी, कमाल। ठीक ही है हो हमारी सोना, ठीक ही है, जैसन तू कहो। लड़िकन के अगवा ना हमें सोना चानी ना कहो, नहीं जानती नहीं हो। काहे ना कही, हमार लड़कवे प्यारा है, हमार मोटकी पतोहिया प्यारी है, एनरा दोनों मिले नीके हई, नीके ना के हई, काहे कि अबहिन ये कहे ही बाबूजी हमरे सुधरे चाहिती, अब बिगड़ब ना। नहीं, सुधरे वाली पंस ना हो, काहे कि तोहरे अंश हुए, ई ना भुलायाओ। हे हमरे बनवारी के पापा, तू टियड़, तोहर बाप टियड़ है, और पूरा खानदान टियड़। या गंगाराम का बिटिया, गंगाराम टियड़, गंगाराम का बिटिया टियड़, और दोनों जने का नाव टियड़। खाई ला भौजी, ओ भौजी, खाई ला त जा। हाँ, हाँ, नंदा, खाई ले भाई, अब आई के पहले बूढ़ा के देखी कहाँ गई। अरे, रहाई दे, बहाना ना मारो। सोचत होबो नंदिया जहर माहुर न मिला खवाई दिए। टेंशन ना ले भौजी, जहर माहुर नाई बा कनवा मा। कनवा मा नाई रे दीदी, खानवा मा। अरे हाँ, हाँ, उहे सेम टू सेम, हाँ, नहीं ता। ओके गूगल, ये गाजर का हलवा कैसे बनता है? ओ गॉड, बता क्यों नहीं रही है गूगल, गाजर का हलवा कैसे बनता है? क्या बताऊं मैं आप सबको बहिनी भैया बाबू लोग, मेरी जो सास हैं उनको गाजर का हलवा पसंद है और सोहना पसंद है, वही सीख रही हूँ कैसे वो बनता है। मुझे आता नहीं, वैसे खाई तो हूँ, गाजर का हलवा केवल खाई हूँ, सोहना नहीं खाई हूँ मैं। खाई तो हूँ लेकिन मुझे बनाना नहीं आता, इसीलिए मैं गूगल से पूछ रही हूँ। अब क्या करूँ, गाँव का इंटरनेट भी बहुत स्लो चलता है, नाच लगाता है नाच, डांस करने लगता है डिंग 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 डिंग। लगता है मुझे कि गूगल को भी नहीं पता कि गाजर का हलवा कैसे बनता है। ओके गूगल, ठीक है, अगर तुमको नहीं पता कि गाजर का हलवा कैसे बनता है तो तुम मुझे ये बता दो कि सोहना कैसे बनता है, वही मैं बनाकर अपनी सासू माँ को खिला दूंगी। ये दादा है दादा, नौसुखुआ भतारी काटा। गाजर के हलवा सोहिना हमें गूगल से पूछ के खवइहैं बनाई के हो। नाची ना जाना आंगन टेढ़ा उहे वाली बाटे हाली हो दादा। हमरे पतोहियन का बहिनी लोगे, का बताई, ऐसन कौनो चीज नाई है जवन उन्हनी के आवत ही ना हुए। आ एक ठो यानी कई लोग नेताइनी है, देख लिया, गजरी का हलवा ना मालूम कैसे बनती है हो। बता दे गूगल, बता दे, गाजर का हलवा बता दे तो सोहिना बता दे कैसे बनता है, वरना जब मुझे गुस्सा आएगा ना तो पटक दूंगी मैं फोन। हाँ पटक दिया, कौन कही गूगल के बापे कुछ जाई, हमरे बापे कुछ जाई, पटक दिया। ये कितना घटिया गांव है, यहाँ पर तो नेटवर्क नाम की चीज ही नहीं है। यही जी करता है मेरा कि वीरेंद्र को लूं और यहाँ से लेकर चली जाऊं शहर। शहर लइके जइहें शहर, हाँ, विदेश लइके जइहें अपने भतारी के, भतारी काटा। और तो और अपनी छोटी बहन को यहीं छोड़ जाऊं। जल्लाद के औलाद, नटिन कहूँ के, ऐसन सोचा भर ना, सोचा भर ना ऐसन कि हमरे बेटवा के लइके चली जाबू। काहे कि अब की आइ गए हैं हमार बेटवा, अगर घर से गए तो फिर दोबारा ना घर में हले न देबे। जतना बाटे हमारी संपत्ति चारों बेटवा में बांटब, अउर इनका हिस्सा कलुआ के नावे लिख देबे, कलुआ के नावे। हाँ नाही तौ रहे ताली बजावत तोहरे लोग। या बहिनी, हमार बेटवा हमारी नाई, मेहरारू के नाई, लड़िका के ना होई के रह पइहैं, त हम काहे केहू के होई? हमहू अपने नाती के लिख देबे ओकरे हिस्सा के जवनी रही संपत्ति। काहे कि हम्मे बिगड़ौली औलाद बिल्कुल ही ना चाही, हम्मे नीक सूख औलाद चाही। जाई, जाई देखी हमार पतोहिया का करती हैं। इनके तो नानी का गजरी का हलवा न बनावे आवती, हमार पतोहिया घुइयाई के रख दी है तनी घरी मा। ओके गूगल, ओके गूगल, मतलब कि तुम ऐसे नहीं मानने वाली। ठीक है, मत मानो, मैं यूट्यूब पर देख लूंगी। झुमका झुलनिया हार हसुली नथुनिया चाहे कजरा के धार, तोहरे एक मुस्कान हमर सोरहो सिंगार, सैया सोरहो सिंगार। हाँ, तोहरे एक मुस्कान हमर सोरहो सिंगार, बिरेंदर सोरहो सिंगार। ये हमारे बहिनी लोग, हमें नाई मालूम कि गजरी क हलवा कैसे बनत है, लेकिन यूट्यूब जिंदाबाद, यही पे देखि के हम जानी जाब आज गजरी का हलवा कैसे बनत है, का का लागत है। आप सबका तो मालूमे होई, हमें अगर यह घर में रहे के बाटे, तो अपने दीदी से पीछा छोड़ावे के पड़ी। और नंबर 2, हमें अपने सासू माँ का दिल जीते के पड़ी, और जौन जेठानी है हमारी, एक नाते हमें सीखे के पड़ी, हर काम सीखे के पड़ी, झाड़ू बहारू, और यहाँ तक कि अजना मजना कुल सीखे के पड़ी। हाँ, गजरी क हलवा नहीं बनावे आवती है, लेकिन झाड़ू बहारू बर्तन धोवे होवे आवती है, काहे कि हमारी दीदी कुछ ना करत रही, हम कुल करत रही। मेरे महबूब, मेरे महबूब, तेरा तड़पना तो बनता है। मेरे महबूब, मेरे महबूब, तेरा तड़पना तो बनता है। ए मौसी, मौसी हो, का करत हो मौसी? अरे तू, कल्लू, तार कल्लू नाव है ना? नाही, हमार जानू नाव है, जानू। ये दादा, बड़ा अजीब तोहारी नाव है बपई। अब का करी, जौन माई दादा धराई दिन हुए नाव तो हमार नाव रही, तो आज से हमें जानू कह के बुलाया, ठीक है? अच्छा ठीक ही है, हम तुम्हें जानू कह के बुलाइबे। आ बच्चा, हमें गजरी क हलवा नहीं आवत है बनावे, आ तोहरे दादी के सुने हैं गजरी का हलवा नीक लागत है। अरे कहाँ ना गति सुंदरी, कहाँ ना गति, हमरे दादी का गजरी क हलवा नहीं, खाली लौकिया क हलवा बड़ा नीक लागती है। पाई जाती है तो कटोरा चाट डारती है। आ खास करके हमरे बड़की मम्मी के हाथे, ललका काकी के हाथे, आ हमरे मम्मी के हाथे, ओना बड़ा नीक लागत है खाते। तुम्हें बताई तो बाटे सीक्रेट है बतिया, तनी गजरी क हलवा जब बनाई लेबू ना तो हमरे दादी का दिल जीत लेबू दिल, लेकिन या कमी ना। तुम्हें दिल तो अपने सास का जीते के चाही, तो हमरे दादी के पीछे काहे पड़ी हो? काहे पड़ी हो? हाँ, समझ ही गए। हमरे दादी का दिल जीत लेबू तो मतलब कि तुम्हारी सास खुश होई जाई है। वैसे बना के अपने सास को खवाई देबू तो ना। सही बात बाटे, सही बात बाटे। जानती नहीं हो सुंदरी, जानती नहीं हो। हमरे दादी कितना चिड़चिड़ी बूढ़ी, कहूँ ना देखे बाबू। तनी घड़ी में भड़की जाती है बुढ़ी। का बताई अब? तो पर बोला, उठपा बोला कि हमें बनावे के बाटे गजरी का हलवा, लौकी का हलवा, अब देखा तमाम वीडियो आई, ओई में की देख ले अक्काऊ। हाँ, अब बनाई ढाराओ। हमरे दादी खुश कई दे, खुश तोहर सास खुश होई जाई है। हाँ, ठीक है जानू, हम देख लेबा वीडियोवा। हाँ। हाय, अब का बताई हम? तोहरे मुँह से जानू सुन लिहन ना सुंदरी, हमारे दिन बन गया आज दिन। का भा सुंदरी, का भा ना अब हिन सर्च कर पाई? अरे बोलती नहीं हाँ सुंदरी, बोलती नहीं। कह दिया कि गजरी का हलवा कैसे बनाई, हमरे दादी कै नीक लागती है। और तो और लौकी का हलवा हमरे दादी कै नीक लागती है। वाह बेटा वाह, अस्तिन का साफ होत रहे अब तू। अपने माई के सौतिन के सुंदरी कहती हौ जाई के। अरे तो सासू अम्मा ओका का मालूम कि ओकरे अम्मा का सौतिन होई बिटिनिया। का करी हम, हमरे तो समझ ही नहीं आवती बहिनी। हमारी है जियरा कबो कबो कहती है कि दखिनाही का कलुआ के नानी नाना के यहाँ भेज दे, दो चार दिन करती, ओके बाद इनका लगन का खेला खल्लास कई। गाजर का हलवा कैसे बनाएं? हे जानू, जानू हौ, एमा तो अउते नहीं है अक्का, वो कैसे सर्च कई जाती बाटा? जानू? हाय रे हमार देवा, देवा। बिलाई जाब हम, बिलाई जाब, बाह, बिलाई जाब। हमें चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही। कुल हमरे अवन से हुआ रे बाप, रे बाप। अरे हमारी ददाई, ई कलुआ जेका देखती है, सबका ऐसे फुसलावे बहकावे लागती है। ई जानती, जानती कि बाद में ई मनवा काव डरियाई, काव ना। का मालूम होता त काहे ऐसा गुड़िया बहिनी आए रही, तवनो कहे गुड़िया हमसे बियाह कइ ले, तू बड़ी नीकी लागती है। यका हमेशा मस्करी सूझा रहती है, हमेशा ही मुराही करती रहत हो कुकुरा। बोला जानू, बोला। या सुंदरी, हमार बात माना और मुँहक लगाई के बोला, कह दा के गजरी क हलवा कैसे बनाई रेसिपी। हमें तो लागत है ना जानू, तू बड़ा होई के बहुत बड़ा आदमी बनबा, काहे कि आज तोहरे बहुत चीज आवत है। अरे तो आई नहीं अपने घर। वैसे जानू, और बतावा कि तोहरे घर मा कै फैमिली हिन, सबके खरती हम बनाई। हमरे घर मा हमरा बड़की मम्मी का जोड़ लिया, हमरे ललका काकी का जोड़ लिया, औरी ते औरी हमरे दादी का जोड़ लिया, दादी के बाद बाबा का, हमरे दुई ठो तीन ठो बुआ हईन, उनका पाँच लड़के, उनका पाँच लड़के, उनके छह लड़के, औरी ते औरी हमरे बड़के पापा हईन, हमरे बहुत मनई हईन, तू ना बनाए पइबू, रहाई दिया हमार सुंदर। ये जानू, जौन कमा हम ठान ली तो हम कई का मानी थी है कई का। तो एक बेरी बतावा तो घर भरे के कै मनई है, हम सबका हिस्सा बनाई भलुआ। सबसे पहिले हम हयन, घर का सदस्य होई मेन, हम मेन होई मेंबर, और हमरे बाद हमारी एक ठो बहिनी है सलोनी नाम के, ओके बाद हमारी दादी है, बाबा, बड़की मम्मी, ललका काकी, हमार मम्मी, बुआ लोगे, उनके लोगन के 15-16 लड़के हैं। हमरे बड़के पापा के तो जनते है कौन मेरी के हैं। अरे हाँ, वो जौन पियक्कड़ऊ बाटे, हाँ, बहुत दारू पियत है। हई देख रे ललकानी, हई देख, मर्दा हमारी दारू पियती है, खलत यका बहुत ढेरी है। ओ लिया, एक तो हमरे बेटवा का जानू जानू बोलती है, ऊपर से हमरे मर्दे का पियक्कड़ बोलती है, पियक्कड़। शांत हो जाओ जीजी, शांत हो जाओ। अब का कह सकी थी है? आय, कि तो लैली सोटा वोटा सार वार दी, लेकिन अब हाथ गोड़ टूट जाई तो वो बवाली। देखती है, बूढ़ा कुछ करती नहीं, कोनो उपाय लगौती नहीं, इन्हें दोनों बहिनन का घर से बैलौती नहीं। का करी, हमारे पतोहिया हमारा जियरा अखतान बाटे, कचान बाटे, कुल ही छिछोरवा के लागे। छिछोरवा के एक मेहरारू से नहीं बनता बनती है, दुई दू मेहरारू और ले आए, तीन मेहरारू राखी। ये तब बेचारिया का हमरे बेटवा का पानी पिए लायक न तीनों मेहरी छोड़ी हैं, तब आई अकिलिया ठिकाने पे। गाजर का हलवा कैसे बनाएं और लौकी का भी रेसिपी। और वो अच्छा वाला कैसे बनाएं कि घर के मनई खुश हो जाए। सुंदरी हमरे दादी के खुश करे चाहती है, हमारी दादी खुश हो जाए सुंदरी से। वैसे जानू, जितना हम जानी था तोहरे दादी का बड़ी चिड़चिड़ही है हो। ऐसन मेर काम में डांटे रही ना कि जैसे ही लागत रहा अब हमार परान डरी आई जे छटकी अब्बे निकरी का। का बताई, तोहरी दादी बड़ी जिद्दी है, बड़ी जिद्दी। जिद्दी के पहाड़ हुए। हमरे दादी से ज्यादा जिद्दी हमारी मम्मी है, हमारी बड़की मम्मी, हमारे काकी है ललका। अगर उनके लोग गुस्सानी ना तो फिर जानी जाओ, बहुत बुरा हुई, बहुत बुरा। यही के नाते त मीठ मीठ चीज खवाए के उनके लोगन के मीठ करे चाहिती है, मीठ। हाँ, ताकि हमसे गुस्साए ना और हम अपने घर के पतोह बनाई लिए। यही लायल से इतना तू सोचती है, लेकिन अभी हमार बियाह करे कोनो इरादा नहीं बाटे। देखा बहिन, हम पढ़ित बाटे, पढ़ लिख ली ना और ऑफिसर बनी जाई, ऑफिसर, तब देख लिया तुमसे हम बियाह करब। और वह पेपर बैठ के आई हेलीकॉप्टर पे, हेलीकॉप्टर सजाए के लेके आई। का बकवास करत है जानू, हम तुमसे बियाह करब हो? हम तो तोहरिया बस, बस बहुत ही भाई, अगर ये तोहरे जबान तोहर फिसला ना, तोहरे मुंह से यक्का यक्का बोली जो डड़िया तो तार जीभ खींच लेबे, जानी जाए। तभी ना तोहरे बोली हम सुनी था बकर बकर, हमरे मर्द के बेउड़ा कही है बेउड़ा। हाँ? यार ये तो नहीं हिम्मत बढ़ी गा बाटे। गलती से बोली दी है रही। अपने लोग तो कहती रही है, हमारे बेटा पी तो हम बेउड़ा कहा भी, कहा पियक्कड़, लेकिन तहार हिम्मत कैसा भा हमरे बेटा का पियक्कड़ बोले का, कैसा भा? ना बोलो दादी, सुंदरी हमारे मेहरारू बने चाहती हैं, तो हम बनाई लिया भाई। मेहरारू बनाइबा? हाँ, पढ़ाई लिखाई रख दे ताखा पे, मेहरारू बनावे चला है सुंदरी का। सोचा तू 10 साल का हो, 20 साल का है, 10 साल बड़ी है तुमसे। ये दादी वैसे अलग का होती है, अगर ये बड़ी है तो उनसे हम बियाह ना कर सकी थी, हम 10 साल बाद 20 साल का हो जा, या 30 साल का हो जाई है। बेटवा हो, तनी कायदा में रहबा त फायदा में रहबा। हमरे घर का औलाद हो, हमरे घर का जितना दुलार बाटई ना, उतने हमरे सुधारब जानीती है तुम्हें। हाय, जिंदगी झंड है हमार, फिर भी हमें घमंड बाटे। ए हमारी दादी जानीती है दादा, अपने नक्शे कदम पे हम ना चल पाइब, हम तोहरे लोगन के नक्शे कदम पे चलब। घर का बेटउआ होई जोनी, सब कहीं ना उजागरी करब, रोशनी करब। त काहे भुलाई जात है कुल, काहे भुलाई जाती है? आ? चाहे जेका सुंदरी बोले लगबा, सुंदरा बोले लगबा। का बड़की मम्मी अम्मा जा कहू ना करी केहू से। ए भाभी, भाभी हव, ना डांटव, ना डांटव जानू का। चुप भतार काटी, चुप नहीं तो जीभ खींच ले पकड़ का, ढेर जा बोलबे जाने। जानू, जानू वट्टा मारे हैं, जानू हुआ यानी का। दोबारा, दोबारा हमरा घर के फैमिली के ना कुछ बुरा भला बोले से पहले सोच लिया 100 दफा। नहीं तो तहार टंगरी तूर के तोहरे हाथ में ना पकड़ाई दिहन, तो हम यहाँ घर के गार्जियन नहीं। दादी। का दादी रे? का दादी? आय? बियाह करबाओ, बियाह करबाओ ई लागे? जा, जा चुपा मार के पढ़ाई कर। पढ़ाई लिखाई त ताख पे रखी का ए? सुंदरी सुंदरा करे आ बाटे। देखा हमारे बच्चा, हमार बात कान खोल के सुन लियो। अगर दखिनहिया गुस्सा नहीं दिलइबा, त हमहू गुस्सा ना होब, मोटकियो गुस्सा ना होई। आ तू दखिनहिया के सामने ऐसा सुंदरी सुंदरा केहू कह देबा, त तोहर बैंड के संगरी बाजा बज जाई, बाजा। जानित है दादी, हम अपने अम्मा के बेटा होई राजा। अब बजाई दिया हमारी मम्मी बैंड के संगरी बाजा। हाँ। तुमका का लागत है दीदी? एतना कुल सियनुर पोत लेबू, झुमका बाला पहिने रहबू, त का वीरेंद्र तोहार होइ जइहैं? देख छोटी, तू छोटी है तो छोटों के जैसे बात भी कर। तुझे नहीं मालूम, लेकिन वीरेंद्र मेरा है, सिर्फ और सिर्फ वो मेरा हस्बैंड है, तो मेरा ही रहेगा। कबो सोचे हो वीरेंद्र तोहार, वहाँ कबो सोचे हो घर वालन के कैसे खुश कई जाई? हमें तो गाँव का खाना बनावे आवत है, तू तो पढ़ाई के आगे कुछ करियो नहीं, लड़कन के आगे पीछे घुमावत ही रहियो, ओके अलावा और तोहरे कुछ आवता हो? हाँ, तू मुझे ताने दे रही है? हाँ, ताना मारी थी है। यह सुंदरता देखी तो तोहरे कैसे काम में आई। वीरेंद्र के मेहरारू असली हम बनी के देखाइब। यहाँ गाँव में यके मेहरारू का रीति रिवाज है, तो ऊ मेहरारू हम बनी के देखाइब हम। गोरहर गाल लिए बड़ा चिटकत रही, हमेशा हम्मे चिढ़ावती रही। यह हुनर काम आई, हुनर ही। का तोहरे बनावे आवत है, का नहीं बनावे आवत है, मेन हम ही बुढ़िया के, अही जेठनिया खुश करब, जवन की तुहसे कब्बो जिंदगिया में ना हो पाई। तू पूरी उमरिया लगाई दिया खाना सीखत बनावे गवारी भाषा में, तो नहीं होई। एक लौखड़िया सगुन देखावे, अपन पिछवाड़ा कुकुर नचावे, उहे वाली बात है। देख छोटी, अगर तू यूपी के भाषा में मुझे गाली दे रही है ना, अगर बाद में मुझे पता चला तो मैं बिल्कुल तुझे छोड़ने वाली नहीं हूँ। या जा, जा, बिल्कुल छोड़े वाली नहीं हूँ। मैंने कहा ना एक बार, वीरेंद्र मेरा है, बस मेरा है, बहस नहीं मैं करना चाहती तेरे साथ। झबराओ, झुरैली, हाँ नहीं तो डैनियों के बड़े बातें आवती है, डाइन कहूँ के। हमार हक मारी गई जब तक रही बम्बई में, अब यूं आए हमार हक मारे चाहती हैं, लेकिन अब हमहू बड़ी होइ गए, 20 साल का होइ गए हैं, अब तुहें अपन हक नाई मारे दियब, चाहे हमार जान काहे न चला जा। सौतिन त सौतिनिया रही, सौतिन हित नाई होइ जइहाँ कबो, चाहे बहिन रहे, चाहे जवन मना तवन रहे। तू सौतन है मेरी, तुझे आई बात समझ में? वीरेंद्र से मैं शादी करने वाली थी, मुझे पहली नजर में प्यार हो गया था। कुछ नहीं बोली तो क्या मतलब ही नहीं है? अब तोहार चुटकी पकड़ के झपली आई दिया भाई, जानी जायो। इतना मारब, इतना मारब कि अब तोहार मुंह पंचर होइ जाई। रुकाओ तो हमारी मटका मेहरारू, हमारे सोना, कहाँ जाती हो वो? पी का तांडव करत हो, हमें नीक लागत है। और कहत हो कहाँ जाती है? जहन्नम में जाती है, चल बस संगरिया। हाँ? नाही, जन्नत में चलो, जन्नत में तोहरे संगरी जाबे। ये हमारी मेहरारू, चलो तुमको जन्नत दिखाएंगे, चलो। नाही, दिन भर जहन्नुम तो देखी के रही थे, अब जन्नत कहाँ देखाइबो? कहाँ जन्नत देखाइबो? ऐसन ना कहो, ऐसन काहे कहती हो? दारू पी लेनी के नाते ऐसन कहती हो? अरे उ तो पुरानी बात होइगा, दारू तो हम पीता है यानी ना, हैं? हाँ, दारू तो पीता है, तबे तो हमार कपार पिराए लागती है। तू का का बोली जात है दारू पी के, तू मालूम है? हैं? तू एकदम पियवर बेवड़ा हुआ, बेवड़ा। इतना पियकर हम तो आदमी कहूँ देखे ना रहे हैं। कुछ भी कर ले, मैं वीरेंद्र का पीछा नहीं छोड़ूंगी तो नहीं छोड़ूंगी। वो मेरा हस्बैंड है। अच्छा, तोर हस्बैंड है तो सुन हमारी बात, सुनते। चढ़ल बा चरबी तोरा तो जादे निमुआ नियन निचोड़ दे। हिम्मत तो कर, कर हिम्मत तो बताई तो बाटे। अच्छा हिम्मत, चढ़ल बा चरबी तोरा तो जादे निमुआ नियन निचोड़ दे। रे सौतिनिया मरद के हमरा घुरबे त अखिया फोड़ देब रे सौतिनिया। हमरा मरद के अपन मरद जे कहबे त धई के काट देब रे सौतिनिया। अरे रे ठगिनिया, आगे कदम जब बढ़ाइबे त टंगरी तोड़ देब रे रे ठगिनिया। रे रे सौतिनिया, हमरा मरद के जे घुरबे त अखिया फोड़ देब रे रे सौतिनिया। झिनकू का पापा, हे हमारे झिनकू का पापा, I love you. या मटकाना, देखत हो अगवा का होती है, लड़ाई होती है, तू का करती हो? मने हमारी नीक है और का, हम यह कही थी है दखिनाही का अगर मालूम चली त का हुई हमरे झिनकू का पापा, का हुई? का होई, वह होई हमारे मटका मेहरारू, जौन मंजूरे खुदा होई। अब देखो अनाप शनाप हम बक दिहन पी के, दखिनहिया हमरे ख्याल जियरा पर नाई लिस बतिया, नाई तब ले ढिंढोरा पीट धरती। बिरंदर के लगे लेह कोचम कोच फोन लगौती। यह दुई सौतीन में लड़ाई होती है, और देखा दखिनाही अलगे किनिरानी है। ये हमरे झिनकू का पापा, तुसे हम प्यार करी थे, तुम्हें मुहाई थे, लेकिन अगर बिरंदर घटन हरकत करबाऊ ना, तो दखिनाही घटन हम शांति ना बैठब। ये हमार मटका मेहरारू, भोली भाली मेहरारू, हमार प्यारी मेहरारू, तुहे मालूम नाई है का? अगर दखिनाही का मालूम होत कि दुई दुई सौतीन यहाँ ओकरे घरे बैठी हैं, तब का उ हाथ पे हाथ धई का बैठी हुआ थी? हम लोग दोनों जनी काड़ वाड़ का बगलाई दिया हुआ घर से, जानियो। जहाँ तक हम जानी था दखिनाही का, अपने बड़की जिज्जी खरती, अपने मांगी के सेनूर खरती, अपने लड़िका खरती, अपने घर परिवार खरती, पूरा घर बार खरती, जान अपन दई दी जान। का होई गए बड़े जने, काहे ऐसे ठाड़े हो? ए सलोनिया का अम्मा, तोका नाई मालूम है? अगवा ना सौतीन सौतीन का लड़ाई हुआ थी है, तोका नाई देखे के है का? नहीं, नहीं, ऐसन काहे कहते? हमें देखे के बाटे हो बड़े जने। अच्छा ठीक ही है, देखे के है त देख, लेकिन चुपाई मार के देखे, देख ही ना पावाई दूना। हाँ। ठीक है बड़े जने, वैसे का लड़ाई होती है? कहती है रे सौतिनिया, हमरा मरद के घुरबे त अखिया फोड़ दियबै। बड़े जने, हम सुनी ना पाएन, रिकॉर्ड उकॉर्ड किहा होता त मजा आई जात बड़े जने। अब का करी, तनिक भर लेट होई गएन खाली। वैसे ते जात कहाँ है ये लहसुन वहसुन लइका? जानत है, जब से लहसुन बैठाई जाती है, दखिनही खेतम लपटियानी है। अच्छा है लपटियानी, नहीं घरे जौन कांड होत है, जानी जाती तो जानत हो का होत है ना बड़े जने। नीक बाटे, हमरे घर का मेहरारू बहुत हुसियारी है मरदन से ज्यादा। अबे तो घर द्वारा वाले शुद्ध रहती हैं, अगर मेहररुआ मर्दन घतन टेढ़ होती ना हमरे झिनकू के पापा, तो घर द्वारा वाले बिलाई जाती, बिलाए। हाँ। का होइगा बड़के पापा? तू आए हया, फिर से हमें ना मारे लाग्या। तोहर बाप होई हुआ बड़ा वाला, हमार बेटवा आई झिनकू ना तो तुहे पटक पटक मारी, जौन ओकरे बाप की इज्जत नहीं करती। वो मम्मी के बात आई गरा, बड़के पापा गुस्सा होई गए रहन। अगर हमरे बड़की मम्मी के, ललका काकी का मम्मी कहे, तू कुछ ना बोला, घर वाले तोहरे कुछ ना बोले, तो हम इतना सीधा बच्चा बन के रहब, इतना सीधा बच्चा कि काश गाँव में ऐसन बच्चा होई केहू के। हाँ, हाँ। अरे चलाओ, चलाओ, मने टेढ़ पूछ कबो सोझाई सकती है, वैसे तू है। ये बड़के पापा, आपन त कहि दिया, त हमरा सुन लिया, बेवड़ा कहूँ दारू बंद कइ सकत है? नाही, कब्बो नाही। देख रे मटकी, देख अम्मा का कहत है, बेवड़ा कहत है। ये बड़की मम्मी, हम नाव नाही लिए हैं, खाली हम बेवड़ा के बात किहे, नाही कहन कि बड़के पापा बेवड़ा हैं। ये अपने खुदे कबूलत है कि हाँ, हम बेवड़ा होई। तोहरे लोग ना, का बताई ततई, एकदम, एकदम बदतमीज हुआ चला जाते हैं। हाँ बहिनी लोग, भैया लोग, एकदम बौराई गहिन हमरे घर का मनई। आ दुई ठे सौतिन आई हैं। का बोली बड़की मम्मी, सौतिन? नहीं बाबू, सौतिन नहीं, ललका का बहिन। दुई ठो आई हैं तो उनका लोगन का अलग नखरा चालू। मौसी लोग, ठीक है, ये हमारी काकी, ललका काकी, टेंशन न ले, मौसी लोगन का हम सुधार देबै। ये बहिनी लोग, भैया लोग, मौसी लोग सुधरिया कि नहीं सुधरिया, ओकर नहीं पता, लेकिन हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे कहे चाहिती है, जे जे कल के वीडियो में कमेंट किए रहा, उनका उनके नाम लास्ट में बोली जाई, तो आपन आपन नाम जरूर से जरूर सुने। मौसी लोग, हे मौसी लोग, प्रणाम, गोड़ लागित है। अरे बड़के भैया, भाभी, भाभी गोड़ लागित है। बहिनी, दूरे रहा हमसे, दूरे रहा बहिनी, दूरे रहा। बड़के भैया, प्रणाम बड़के भैया। हे बहिनी, प्रणाम, प्रणाम, लेकिन हमरे घर से चली जा, हमरे घर वालेन का खुश रहाई दियो, ठीक ही है? यह तोसे बिनती बाटे हमार। लेकिन भैया। बस बहिनी, यह इतना। चल रे मोटकी, चल, चल, तोसे एक ठो बात करे के बाटे। का लुकाए लागियो है? गोड़वे त लागी रही, जैसे लागत है धक धक, धक धक का जियरा होए लाग। अरे, ई हमार गोड़ी लागत है, दखिनही हमार गोड़ उखाड़ दी। चलो झिनकू के पापा, चलो। ये मौसी लोग, टेंशन ना लियो, हमार बड़की मम्मी तनी भर, हाँ, शर्मीली टाइप ही। अब तुम कौन हो? वाह रे वाह, देसी कौआ मराठी बोल। हमारी नाम कल्लू बाटे। और हाँ, हम यह घर का दूसरा बेटवा होई, दूसरा बेटवा मन से माँ। पहले हमार झिनकू भैया हैं, फिर हम होई। कल्लू ना बाटे हमार, याद रखे मौसी लोग, काहे कि सुंदर लागत ही, होई सकत है हमरे से बियाह होई जाए तोहरे लोगन का। या सैताना, ई का करत है यार? ललका काकी अपन बात बनावत रहन, तू आयु, तोहर बहिन हो, तेके मतलब ई नहीं है हम रिश्ता ना उनके लोगन से कइ सकीती है। हाँ, अब मौसी लोग रही गई रिश्ता करे के। चलो, हाँ नहीं ता। ठीक है दादा, चलो। ये बहिनी माई के सौतिन का पटाए पे लपटियानी है, ई कलुआ हमारी ना एक दिमाग बच्चा का है जवानी। और तोहरे लोग, जौन हमारे बड़े जने कइ का गइन है ना, उहै किहौ, जल्दी से जल्दी हमरे घर से दफा होइ जाइयो। I warn you, समझियो? You understand? क्या बोल रही हो? तुमको इंग्लिश आता है? नहीं तो अंगूठा छाप समझे रही हो? अरे हमरा बड़की जीजी के नहीं इंग्लिश आवत है तो का हमरा नहीं आवत है? हाँ? और सबसे ज्यादा इंग्लिश हमरा दखिनही के आवत है। ओके आगे इंग्लिश झाड़ दिहू ना तो जानी जाई, जानी ना घर के रह जाबू ना घाट के रह जाबू। ले, गवारी समझे रहे ना, वैसे डबल पढ़े लिखे बाटी, नी जाने घर के मनई में। अब का होई तोरी बैंड के संगरी बाजा बजी बाजा, तक धिना धिन, तक धिना धिन, तक धिना धिन धन। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही सलामत होबो, हंसत खेलत होबो। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे एक ठो बात कहे के रहा, ये वीडियो हमार जौन है, पूरा वीडियो पूरा, वो सब वीडियो आप सबके एंटरटेनमेंट के लिए बना है, बस मौज मस्ती के लिए। तो वीडियो को दिल पर बिल्कुल भी ना लिया जावा जाई, वीडियो हमार काल्पनिक है, ठीक है? हमार पूरी फैमिली वीडियो बनावत है खाली खाली आप सबके मनोरंजन के लिए। हमार उद्देश्य नहीं है आप सबके दिल के ठेस पहुंचावे के लिए। Please don't take heart to video. आप सब ठीक होबो, हंसत खेलत होबो और हमार वीडियो प्यार से देखत होबो, तो जे जे काल के वीडियो में कमेंट किए रहा, उनके उनके नाम हमार बड़की जीजी बोले जाती है वीडियो में। सुनो ध्यान से आप सब लोग। हसीम खान जी, आपके शुक्रिया। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। आरती जी, आपके धन्यवाद। सना हाशमी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन गीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। सरोज चौबे जी, आपके भी शुक्रिया। नाजिया बानो जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। पार्वती निषाद जी, आपके शुक्रिया। आंचल जी, आपके भी शुक्रिया। मिंटू शुक्ला जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आशीष सुनीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सोनिका तिवारी जी, आपके भी शुक्रिया। राम कुमार जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सोनी कुमारी जी, आपके शुक्रिया। चंदा यादव जी, आपके भी शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। बालकेश जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से बहुत बहुत शुक्रिया। दीपा चौहान जी, आपके शुक्रिया। सूरज राजपूत जी, आपके भी शुक्रिया। रंजन कुमारी जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सीता वर्मा जी, आपके धन्यवाद। मंजरी दुबे जी, आपके शुक्रिया। जैनब खान जी, आपके शुक्रिया। साधना अजय कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so so much. Afroz खान जी, आपके शुक्रिया। शोभा चौधरी जी, आपके भी शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके भी शुक्रिया। आरती कुमारी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत धन्यवाद। अरुण भारती जी, आपके शुक्रिया। रानी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अलीजा खान जी, आपके धन्यवाद। सलोनी वीर जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much. बहुत बहुत धन्यवाद। किरण गुप्ता जी, आपके शुक्रिया। उषा यादव जी, आपके शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। अभय चौबे जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अनु सिंह जी, आपके शुक्रिया। लक्ष्मी गुप्ता जी, आपके भी शुक्रिया। आरजू खान जी, आपके धन्यवाद। अनमोल विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, धन्यवाद। शशि सिंह जी, आपके धन्यवाद। आदित्य यादव जी, आपके भी धन्यवाद। उमेश पासवान जी, आपके शुक्रिया। आर्यांश कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much. मोहित बारी जी, आपके धन्यवाद। रोशनी गोस्वामी जी, आपके भी धन्यवाद। वैभव यादव जी, आपके शुक्रिया। सोमेंद्र सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया और बहुत बहुत शुक्रिया। दीपक कुमार जी, आपके शुक्रिया। रश्मि सुरेंद्र जी, आपके भी शुक्रिया। वीरेंद्र सिंह जी, आपके धन्यवाद। सागर गोलू सिंह जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। दिवाकर मौर्य जी, आपके शुक्रिया। प्रीति गोस्वामी जी, आपके भी शुक्रिया। शैलेश यादव जी, आपके धन्यवाद। राजेश्वर पटेल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया and thank you so much बहनी भैया बाबू लोग, आप सबके, आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। तो हाँ हमार प्यारे प्यारे बहनी लोग भैया लोग, आप सबके इतने ही कमेंट आए रहा, जेकर जेकर नाम हम बोल दिए हैं वीडियो में। और हाँ बहनी लोग भैया लोग, हमार वीडियो खाली आप सबके मनोरंजन के लिए है, एंटरटेनमेंट के लिए है। और हाँ, हमार वीडियो काल्पनिक है, तो वीडियो का दिल पर कब्बो ना लियो। वीडियो देखो, एंजॉय करो, don't take heart to video. बहनी लोग भैया लोग, वीडियो दिल पर ना लिहो। और हाँ, अगर हमरे वीडियो से केहू दिल के ठेस पहुँचत है, तो के लिए हम बहुत ज्यादा सॉरी फील करीत है। I am so sorry, माफ कर दिया जावा जाई, लेकिन हम वीडियो बनाई थे केवल केवल आप सबके मनोरंजन के लिए, तो वीडियो दिल पर बिल्कुल ना लिया जावा जाई, ठीक है? तो हाँ बहनी लोग भैया लोग, आप सबसे यह कही जाए, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर करा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नहीं बोल गया है, अगले वीडियो में बोल जाई, तो आपन एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर कर दिया जावा जाए कमेंट बॉक्स में। और हाँ, आज के लिए बस।